मांगते नाहीं रे बसंते, मांगते नाहीं। मांग, मांग, कलुआ क माई से मांग के दे, दुइ दुइ पूड़ी हमन के दे दे, हमरा खाई। हे जीजी, तोहर जे एतना लार टपके ना, त मांग लिया मांग। हम अपने भरे के मांगब, तोहरे भरे के नाहीं मांगा मांगब, हाँ नाहीं त। मने दादा रे दादा, दिन भर वही घामे में, वही घामे में खेत गोड़ाए बाटिन बाबूजी, त मांगब जौन, जौन मिली हमें तौन हम खाबै कि तुहूँ को ही दियबै? नाहीं दियबै। तू आपन मांगा, हम आपन मांगी। हाँ? डइनिया, जब हम मांगब ना, हम मांगब भौजइयन से, अगर मिल गए हम्मे, तब मांगबो तब नाहीं देब, ललचुआए ललचुआए खाबै। हाँ, नाहीं तौ। ए भौजी, भौजी हो, दे दिया, दे दे, हमहू दे दे, पुड़िया हमहू खाई, आ पकौड़िया दे दे चार ठू, दे दे, खाई ली भौजी, खाई ली, भूख लाग बाटे। ए दखिनहा भौजी है, हमार ललका भौजी, दुनो जनी मिला के एक पूड़ी जो दे देबू, त दुई पूड़ी हमार होइ जाई, दुई पूड़ी जो हम खाई लेब ना, त क्या जाने हमरे पेट में थोड़ा बहुत तीहा होइ जाए, तीहा। दे दे, कब्बे से थरिया लेके बैठे बाटेन तोहरे आगे, तोहरे दुनो जनी हमरे ओरियन ध्यानवे ना देत बाटिउ। पतोहिया तन्हन के खाना लाजवाब रहत बाटे, लाजवाब। करिया पतोहिए, एतना बढ़िया बढ़िया खाना कहाँ सीखे बाटेउ बनावे के? आय, जब खाई जाओ ना त उंगरी चाटी जाओ उंगरी, मजा आइगा मजा। हाँ बाबूजी, त उहे त कहित बाटे। बाबूजी, तू खाई लिहा, हाँ, त भौजाई लगन से कहि दिया। धुंध भई बाटी, सुनते नाई बाटी, जैसे कान में खूंटा तूरा बाटे। कहित बाटे, हमरन के दुइ दुइ पुड़िया दे दे, लेकिन नाई देत है दुनो दुनो जनी। हाँ बाबूजी, हाँ, हमरन के भूख लाग बाटे। तुहे त मालूम होई, सबेरवा से ही घामे में जरत मरत रहन, तपत रहन। त हजनिया छुट्टी भई बाटे, कहन लाओ खाई ली। अरे दादा रे दादा, महतरियन घतन त जिभिया बड़क के हइया बाटे चटरौल लगे, आय? चाटे वाला चीजिया त चाही तहरे लगन के। काम कई के आए बाटी, देखित बाटे कौन काम किहा बाटी, दुइयो मंडी खेत नाई गोड़े हयू। और खाए के चाही दुइ दुइ पूड़ी, नीक नीक पूड़ी खाए के चाही। ठहरि गयू हमार बिटिया, ठहरि गयू। थोड़ बहुत मोहाइत बाटे, थोड़ बहुत मोहिया बाटे हमरो अंदर में तहरे लोगन के लिए, एकदम नाई मरा बाटे मोहिया। नाई देखती तहरे दुनो जनी के यस बैंड बजौतन, यस बैंड बजौतन, क्यों ही लगे नहियरम पिहटक नाम नाई लेतिउ। अरे बाबूजी, तू हया मजाक करत है, मजाक। या बाबूजी, अस मजाक ना करा करो। हे हमार बिटिया रानी, हम कौनो मजाक वजाक नाई करित बाटे, ठीक बाटे? ऐसन अहरते न कि तहरे लोगन का गोड़ा नैहरे में एक्कौ घड़ी टिहटत नाई, भाग भाग जातू अपने ससुरारी। लेकिन कहे जाइत बाटे, का जाई नाक कटावे, हमरे बदनामी होई, हमरे बेइज्जती होई। यही के नाई हम कुछ बोलित नाई बाटे दुनो दुनो जनी के। वो हमार गुठुल्ली बिटिया ठीक रही, जौन गए बाटी आराम से पड़ी है आराम से। तोहरे लोगन के घतन बवाल न करत है, ना नैहरे में, ना ससुररिया में, ना काम करे के ना धाम, खाली बैठे बैठे गल चौरे कहि दियाओ। आ खेते काम करे के पड़ा त कहत है खेते काम कई के आए बाटे, दुई दुई पूड़ी दियाओ। जाए हमार बाबूजी, ऐसा लागत बाटा जैसे सबसे बड़ा दुश्मनवा नैहरवा में तू ही हुआ, तू ही। हाँ, ये हमार भौजाई का बनाए ताना मारी है, जस तू मारत है यो। यही की तई, यही की तई हमार माई किनारे पड़ी हई। कहे बाटी बुढ़ऊ दही जुरुक पूत हमसे आज खेत गोड़ाए बाटी, हम खाबो अब नहीं खाबे। हाँ, तो चाहे कोने में पड़े रहा, चाहे अतरे में पड़ी रहा, चाहे जाए कोठरी में पड़ी रहा, हम केहू को मनावे जनावे वाला नाई बाटेन। हाँ, नाही तो तोहरे लोग कम नाई हमार करेजवा चाले बाटिउ। हमेशा से, हमेशा से हमें खाई गयू खाए, हम ऐसे रहन मोट के, रहन मोट के, लेकिन अबहिन हमार हड्डिया हड्डिया बाजत है। अरे बाबूजी, रहे दे, रहे, काहे बोलत बाटे? कुछ हुआ तो तोहार बिटिया हुए। हाँ, अब बिटियन के तना ना बोला बाबूजी, नहीं बोले के चाही। अरे पतोहिया, बिटियन के काम तो तुम्हरे करत है ना, इनके लोग ना हमरे पतोहियन के तन काम ना करती, खाली खा के कहि दिया। पैसा मांगे के होई त बाबूजी दे दे, हमें शॉपिंग करे के बाटे, शॉपिंग। आ देखा ई है, काम करे के पड़ा त कहीं है पूरा खेतवा गोड़ के आए बाटेन। अगर बाटेन देखे हन, दुइया मंडी गोड़े हई। हजारे हजार बाबूजी, जाए दिया जाए। हाँ, नाही तौ सुखे ट्रैक्टर बाटे, उहे बोला के जोतवाई देब। न तोहरे जोतौनी होई त हम दे देब हम। ना परेशान करो अपने बिटिया के। देखे, देखे, तन्हरे काव से काव कइ ढारत है, लेकिन हमरे पतोहियन के दिमगवा दियख, दियख, तन्हन के गुनाहगार नाई ठहरावत बाटे, ओ तन्हन के माफ करत हई। आ तन्हरे, तन्हरे तबो न समझबो, तबो न समझबो। कहत नाई बाटे, तन्हन के भेजवे नाई बाटे, भेजम बात घुसरबे न करी तो कैसे समझबो? अरे हमरे भगवान, अम्मा हो, तू कहाँ हो अम्मा, कहाँ हइउ? देखा बाबूजी हमें चार गारी दिहे हईन। हे बहिनी लोग, भैया लोग, हमरे चैनल का सब्सक्राइब कर दिया, वीडियो को लाइक कर दिया। अब वीडियो नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करे बहिनी लोग, भैया लोग। आप सबके तो पते होई, हमरे 10,000 के करीब बाटेन, 10,000 सब्सक्राइबर के करीब बाटेन, तो आप सब भी सपोर्ट करा जावा जाई। हमन के सब्सक्राइबर 10,000 जल्दी से जल्दी पुरियावा जावा जाई। बिटिया झूठ ना बोलो, गारी वारी नाई दिहा बाटन दोनों जनी के। अगर झूठ बोलबू ना तो चार लात पड़ी गारी जगह पे, चार लात। हाँ, नाही तो। जाई दे बाबूजी, जाई दे। का करके इनके लोगन के मुँहे लागत बाटे, जानत है दिमाग उमाग एक पैसा के नाई है। हे चंपा बसंती बहिनी, दुनो दुनो जनी ना बाबूजी के बतिया दिला प ना लिहा, जियरा प ना लिहा हमरा बाबूजी के बतिया। हमार बाबूजी हैया बाटिन, दिलक बहुत साफ हइन। तोहरे लोग के बिटिया हुआ, बचपने से रहत ही संगरिया, तोहरे लोगन के तो और जानकारी होई बाबूजी के बारे में। चिंता ना करो, रुक जाई है, रोटिया होई जाई दे और पुड़िया, तोहरे दुनो जनी क हम देत बाटे खाई के। हे बड़की अम्मा, कहि दो, कहि दो बाबा से, कहि दो कि जवन जवन मौसियवा किया बाटी ना, ओकर सजा मिले के चाही, मिले के चाही सजा। आ सजा बाबा जना दीहैं त हमनी के बोरिया बिस्तर बांध के आ घर के बाहरी फेंकब, आ ओन्हे फिर घर में हले नाई देबै। कहि दो बाबा के लिए यह अच्छा बात है कि बाबा ओकर घर से बइलाई दिए। मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया रे, ललकी दखिनाही पूड़ी बनाए बाटी पूड़ी, एक नंबर बाटे रे मोटकी पतोहिया, तहूँ खाबे त तोरे मुँह में पानी आई जाई। या मोटकी पतोहिया, आवा, आवा जाओ, आव खाई ले आव, हम खाई भए बाटे ना। का बात बाटे, का भय बाटे तुहे दादा, तू काहे ऐसा मुँह बनायो बाटियो, लाल पियर हरियर भय बाटियो? कुछ बोल दिस बनवरिया का? कुछ बोले हो तो उहा बतावो। बड़की पतोहिया, हे, अरे हे बड़की पतोहिया, का भय रे? गूंग बन के खड़ी बाटे। अरे सुन ले, सुन ले, हमरा बतिया सुन ले, हम कुछ कहित बाटे तोसे। अब कल्लू बेटा, तोर बड़की अम्मा बोलत काहे नाई बाटी? ए बाबा, तू नाई जानियो, नाई जानो बनवारी और नईकना के खाना लेके गए बाटी मौसी दिए, मौसी खाना लेके गए बाटी हमरा दादी के बहिन। बाबा हो, तू ही कहे रहे उनके दोनों जने खाना नाई देक बाटे जब तक उनके लोगन के एहसास ना हुआ अपने गलती का। ई का कहत बाटे रे कलुआ? ऐसन कैसे होइ सकत बाटे? खनवा तो अब बना बाटे अब। अरे बाबूजी, हजुनिया खनवा नाई, दोपहरवा खनवा जौन बना बना रहा सवेरवा के। लेके गए बाटी मौसियवा दिया बाटी दुन जने खाई के। ए बाबूजी, जब उनके लोगन के अपने गलती का एहसास ना होई तो उनके लोग सुधरिहैं कैसे, कैसे सुधरिहैं? तू ही बताई दिया। हाँ? अरे अजय बहिनी लोग, भैया लोग, ई मौसियवा, ई हमरे लइकन के मौसियवा, हमरे बुढ़िया के बहिन, बहुत, बहुत कमीनी बाटी सुलोचनी। इहे जियरा कहत बाटे वनका नकटी दबाई दी, दबाई। हम अपने लड़कन का कहित बाटे सुधरी जाए, सुधरी जाए, अभी तक बिगड़ा रहिन, सुधारे के कोशिश करित बाटे, या तो हमारे बुढ़िया बिगाड़ दी, या तो ई सुलोचनी आए बाटी, सुखनसवा, इहो बिगाड़ दियत बाटी। अरे बसंतिया, तोका का लागत बाटे? मौसी कवन हसर होई, कवन? अरे मौसी का ऐसन मरिहैं, ऐसन मरिहैं कुल मिली के ना कि एक घूंट पानी नाई सरकी उनके नट्टी से। अरे दीदी, हमन के का करे के बाटे? जब मारे गरियावे लगे तो हमरे एक किनारे हो जावा जाई, झगड़ा ना परा जावा जाई, नहीं जानत नाई बाटी हमरन का वाट लग जाई। हे बाबा, बाबा हो, हम तो कहित बाटे हम्मे घर के मलिकवा बनाई दे हम्मे। अब्बे देखा सबके, सबके लाइन पे लई आई। लेकिन बाबा तू मालिक हुआ, लेकिन तोहार बात के कुकुर के पाद बराबर नहीं समझत। ए बाबा, हमरा बड़की अम्मा ऐस बाटे कि तुहे मानत जानत हईन, तोहार बात मानत हईन। और क्या तोहार बात समझते नहीं बाटे बाबा, समझते ना बाटे। बाबूजी, अपने परिवार का बहिन बटोर पाओ तो बटोरी लो, नहीं बाबूजी, आगे चल के ई घर नहीं रही जाई, शमशान घाट बन जाई, शमशान घाट। और हाँ बाबूजी, जानत नहीं बाटे, पहिले अगर अपने घर परिवार वालन के बटोरी के रखे के बाटे तो पहिले हवी नईकी के और ही मौसियावा के घर से निकाल दियो, निकाल दियो, नहीं तो घर वाले ना घर में नहीं रह पइहैं, भाग भाग जइहैं यहाँ वहार। हाँ? हे पतोहा लोग, तोहरे सब परेशान ना हुआ। अब्बे देखा सुलोचना जौन हमरे घर में बाधा बनत बाटी ना, हमरे लड़कन के नाई सुधरे दियत बाटी। तब देखा वन्हे ना पकड़ के उनके झोटा घिर्रायन, त हमहू बनवरिया के बाप नाई। ऐसन मार मारब, ऐसन खदेरब मारी के ना कि लौट के दोबारा अइहे नाई हमरे घरे। चल, चल पतोहिया, चल वन्हन के भुला, वन्हन के। चल ते पहिले खाना खा, खा। यन्हन के चक्कर में ते भूखा मरत बाटे। ते परेशान ना हुआ, ते उ कुल हमरे पे छोड़ दे, हमरे पे। हम देख लियब उनके लोगन का, समझ लियब कौनी मेर के का करे के बाटे। ते ना परेशान होस, ठीक बाटे? ते आओ, अब अपन खाना खा, उनके लोगन के हमरे हवाले कइ दे, हमरे हवाले। हे बाबा, याद रखो, आखिरी मौका बाटे तोहरे लगे, ये कल्लू आखिरी मौका तुम्हें दिया तो बाटिन, सबके सुधार दियो, सुधारी, नहीं तो हम सुधारे लागब एक किनारे से। अरे दीदी, अरे चंपा दीदी,